अरे यार भैया, तू समझ देखत हियाँ रोज रमाड़ फान यार, जे देखे त का कहे, अड़ोसी पड़ोसी होई कि बतावा रोज इन्हन लड़त हईन। हाँ, कतौ तू नदीगाड़ू, कैसे इनके मेहरारू कहा कि तू बड़ी नीक लागत हो? इतने दिन से हम सौ सिंगार करत बनाई त तोहे हम नाई नीक लागत है। ये देखा, कजनी के हमार गोइठी कुल चोराए, बतावा, कुल गोइठी हमार कुल छिटकी बिट्टी भा बाटे। के चोरावे आवत हियाँ रोज रोज? इतना हमार गोइठी रह जरे, हम इतना गोइठियो ना लगावत है, गैस पे खाना बनावत है। रोज डाका परत, पता नहीं कहाँ चोर डाकू आवत हन कुल हेरे। ओ बहिनी, के के गरियावत हो? तो हैं? कहाँ घमेलवा लग जात हो तू? अरे कतो ना, तोरही लगे आवत रहे, तई चार ठे में ऊपरी दे दे तू। ये देखा माई के, लागत नहीं माई चोरा के रोज रोज लग जात रही हमार गोइठी। आज हमरे घरे ना गवैया ना है, यही खातिर हमें लिट्टी चोखा लगावे के बा। लिट्टी चोखा लगावे के रहा है के? तो हमार गोइठी रोज चोरा के लग जात रहू मेरी जान ना? का? तू ही हमार गोइठी रोज चोरावत रहू ना? मने ई बतावा, तोसे प्रेम भाव से आए के मांगत है, चोरी चपारी त नाई करे, तू कौने आँखी से देखू हमें चोरी करत? आज तो हम ये रहे खड़ी रहे, तो आज तू एक मांगे लागू है, और रोज हम ये थोड़को आवत है, ये हमार 10 दिन से औते ना रही है। हे देखा हो, इतने दिन से हम आवत जात है, कबो तू हमें देखू है? आए इतना प्रेम से आए के तोसे मांगत ही, कौने आँखी तू कह दू हमके? आज ना होई तैसे निकाल ले, चल जा तू चुप मार के। ऐसे कैसे निकाल देबे? तो काहे ना? दिखात है, कौने एंगल से हम कवन गारंटी बा? कतो लिखा थोड़को बा, तू बड़ी साफ हऊ, साफ सुथरी हऊ। देखा, ए, पहली बात तो सुना, तोहसे लाख दुना हम अच्छी है, जानू कि ना? बहुत क्यों तो टपकत बाटे नीचे मत तक। टपका तो तोहार खाते। हाँ, तोहार खाते, तोहार खाते करू है। चुप मार चलिए जाऊ। अरे ना जाबे, तोसे प्रेम से मांगे आ रहे ना, तो प्रेम से बोले हो, तू ना देवे। तू मांगू काहे के? हमार गोइठी तू ही चोरावत हो और केउ ना चोरत, जानू कि ना? कोनो प्रूफ बाटे कि हम ही चोराए हई? और केतना आवत दुआरे कि केहू तो जइबे जइबे ना करता है। अरे क्यों ना आवत, माने हम ही आवत जाते ही। का लड़त है रे? देखत है चोरी लगावत अटे। चोरी ना लगाई, देखत है गोइठी हमार चोरावे आए हैं, रोज चोरावत ही, आज मांगे ही चली आई देखी हमके। अरे का भौजी, तोहू इतनी सुंदर होई के इल्जाम लगावत हो। सुना हे भैया, सुना, हम आज 10 दिन से यहाँ औते ना रहे के, आज हम देखत है कुल गोइठी कुल गिरा बाटे, आज हम वो गोइठी सरियावे लागे, तब लगे ना कि ना। तोके केतना ऊपरी चाहे रे? अरे राम रे, हक के हुई कुल पाथे हो बा, चलिए हम ले आई उठाई के। अरे चल, तोके उपरौरवो आपन दे हाँ, दे। उपरौरवो दे दे, अपन बड़ा देता दान है। दहिजरू नाती, गवैया ना हन घरे के, ठेकान नाई बाटे, चला हन इनके ऊपरी देबै। अरे भौजी बड़ी नीक हईन। अरे हमार उनसे तोहरे आदमी जौन हन बहुत बैठत है। तो वो नहीं निकाल दे हन का तो गोइठिया कुल? अरे भौजी ती काहे की चिंता करत है? चिंता करत है। अरे शांत होइ जा, भौजी भौजाई निकाल दे मार मार के। जो ते घर जो। काहे जाई? ई रड़वा कैसे हमरे पर चोरी के इल्जाम लगा? ते रड़वा हो जाए, ते रड़वा हो जाए। सत भतरी रे। ते सत भतरी रे। कैसे ते बोले? कैसे ते हमार चोराए है? हम चोराए ते देखे हैं? नहीं, माई आइन चोरी करे। भौजी बड़ी नीक है। अरे यार भैया, तू समझ देखत हियाँ रोज रमाड़ फान यार, जे देखे त का कहे, अड़ोसी पड़ोसी होई कि बतावा रोज इन्हन लड़त हईन। हाँ, कतौ तू नदीगाड़ू, कैसे इनके मेहरारू कहा कि तू बड़ी नीक लागत हो? इतने दिन से हम सौ सिंगार करत हई, त तोहे हम नाई नीक लागत हई। अरे यार भैया, जाए दे यार, जाना है, चल, चल। चला तोहे ना घरे कूटी, तो चला नदीगाड़ू, दहिजरू नाती बउआ है। चला जा। देख ला पहले केतना ऊपरी खतम बा, पहले देखा, देखा केतना गोइठी छिटान बाटे। ई रोज आवत चोरा के लेके जात है। ऊपरी देखी कि तोहई देखी? का हमें देखबा? तू का यही सौदा सजाई के आई है, का करता हूँ? कोहो इतना कुल गोइठी, हम गैसे खाना बनावत ही, गोइठी कुल का होएगी? तो के खिया ना बटे? बियन अपने चार लड़कियां हैं, दूध दोहनी गरमावे के पड़ी, ना तो बताई हैं। कहाँ से लेबे? आई के लाइन मारत हूँ, बतावत हूँ, गोइठी सवेरे, चल, चल घरे, चल।